अरे देता, बताओ, बताओ, कतला? 500 बा। हैं। एक काम कर, जानत बाटा? हाँ। अब फटाक से दुनू जने उठत जा, जात जा अपने अपने घरे। जब मिल जाए बकरी और मुर्गी, तो तोर से मिस कॉल मार देबे। हम टाइम देके जाते, अगर 1 घंटा में बकरी हमार ना मिली, तो तोहरे यहीं थाना पर ना आग लगवाई दे, बताया। हेलो, हेलो, टाइम कम बाटे, कम से कम। ए, दरोगा साहब, दरोगा साहब। ए बुड्ढे, हाँ। रोवा जिन, रोवा जिन। हाँ। बोला, का समस्या बा? अरे, समस्या ई है, दरोगा साहब, हमरे बगल के पड़ोसी के जौन मुर्गा है। अच्छा, मुर्गा काट खाइ ले गया का? अरे नहीं दरोगा साहब, बतिया तो सुना। हाँ, अरे, मुर्गा अंडा दे दिस का? अरे, मुर्गा अंडा ना दिहेस। तब का बात है? बगल वाला के जवन मुर्गवा बा ना, हमरे मुर्गिया से साथे गलत काम कइ दिहे। बगल वाला मुर्गा? हाँ। तोहरे मुर्गी के? हाँ। गलत काम कइ दिहेस, एकर मतलब हम कुछ समझे नाई। ना समझा? अरे, एफआईआर लिखावे आई अही। अरे, जब बगल वाला मुर्गा तोहरे मुर्गी के साथे कुछ करे नाई पाए त केथा का एफआईआर है? अरे, गलत काम कइ दिहे। गलत काम हम कुछ समझते ही नहीं बाटी, का हुआ है? ओकरे साथे रेप कइ दिहे। अरे साला, हाँ। मुर्गा मुर्गी के साथे रेप कइ दिहे? हाँ, इतना ना समझता गलत काम। अरे तब तोहरे लिए खुशखबरी है यार। का? तोहार मुर्गी अंडा दे, हाँ? अंडा का आमलेट बनाइ के खाया, और तोहरे देही में ताकत आए, ए बुढ़ाई जाए समझता हमें नहीं। अच्छा काम करे बाटे। अब का ताकत आए, जो वो ताकत लेके चली गई। का लेके चली गई? अरे हमार मेहररुआ कवन ताकत आए, उहो एके जियाए रहे मुर्गी, बतावा, ओहू के कांड कइ दिहस बगल वाला मुर्गवा। देखा काका। एफआईआर लिख दे। ए, काका हो, हाँ? ई पुलिस स्टेशन है, थाना है। हाँ। हियाँ मुर्गी मुर्गा आ कुकुर बिलार केस ना लिखात है। हियाँ केवल ना मनई केस लिखात है, मनई के। हाँ। हाँ। और मुर्गी केस ना लिखी जाए? अरे मुर्गी, बताओ, बताओ, मुर्गी के पता न का केस लिखी। तब का करी? तब का करा? हाँ। जा तू। हाँ। बगल वाले मुर्गा के हाँ। पकड़ लिया। हाँ। पकड़े के बाद ओका काट के कराही में तलाई दिया, खाई लिया। हाँ। हाँ। तब केस न होए? कवन केस होए? कुछ ना होए, हम सब संभार लेबै। हाँ। हाँ। अच्छा, तब जाई? और जा। चला, ठीक बा। साला नहीं तो फालतू चला आवत है मुर्गी मुर्गा केस लेके। साला जब से हियाँ पोस्टिंग होई बाटे, कौनो ढंग के केस ना मिलत बाटे। अरे दरोगा साहब, तोका काउ बताई, हमरे साथे इतना बड़ा घटना होई गवा, अब काउ बताई, कुछ बतावे लायक नाई बाटे। कवन घटना तोहरे साथे घट गई, जौन बतावे लायक नाई बाटे? अरे बहुत बड़का घटना घट गवा बाटे हमरे साथे। बहुत बड़का? बहुत बड़का घटना घट गवा बा दरोगा साहब हमरे साथे। तब अब कितना बड़ा? इतना बड़ा, इतना बड़ा, इतना बड़ा। ए, कितना बड़ा? बहुत बड़ा, बताए ना सकित कितना बड़ा घटना घट गवा हमरे साथे। एक काम करा, राहत बतावे के, हम आराम करे दोपहरिया में, जा, जा। अरे नाही, कंप्लेन लिखावे आई हम हियाँ। अरे जब तक बतौबू न का बात है, कवन घटना तोरे साथे घटी बा, हम कैसे कंप्लेन लिखे बा? हमार बकरी ना पड़ोसी खसी के साथे भाग गए। का कहू है? हमार बकरी पड़ोसी खसी साथे भाग गई। यह कौनो घटना है, हाँ? यह कौनो घटना है? अरे इतनी बड़ी घटना तोका देखात नाहीं, तोरे सुनात नाहीं ना, समझ नाहीं पावत हमरे दिल के दर्द। भाग गई है कि बेच दिहू है? भाग गई। भाग गई? हाँ। लागत बा ना, तोरे बोकड़ी के, तोरे पड़ोसी के खसी से सच्चा वाला लव होइ गया तो भाग गई। अरे नदी गाड़ा कुल पड़ोसी करम आती है, भगवती लूटो, अगर बकरा ना रखे होते तो हमार बोकड़ी कहाँ भाग के जाते ओकर बकरा। तारा गलती है, तारा गलती है। तोहईं आपन छेड़ बांध के रखे के चाहिए, आ का करे खुल्ला छोड़ देथू। हाँ, तो बांधे रहे इतना बड़ा खूंटा में, ठीक बाटे, इतना बड़ा पगहा लगाई के। अच्छा, खूंटा उचार के भाग गई। खूंटा उचार के भाग गई। पगहा उगहा कुल ही छोड़ के गई बाटे। अच्छा, पगहा छोड़ के गई बाटे। हाँ, पगहा छोड़ के गई बाटे। ई बतावा, अब तू चाहत काउ बाटू, हाँ? हमार एफआईआर लिखा और काउ चाहते? उ नदी गाड़ के ना सजा मिले के चाही। के का? पड़ोसिया के। हम तो सोची सारे, खसियवा के सजा मिले के चाही। खसियो के सजा मिले के चाही ना, दोनों मिले के सजा मिले के चाही। अरे, तू अनासै परेशान हो, तोहार बोकड़ी भाग गई, भाग गई, उन्हन के कतौ जाके सुहाग रात मनावे द्या। उन्हन के जान ना, गाँव जम्मू कश्मीर। देखो, फालतू बकवास जिन करा, एफआईआर लिखा हमार। हम तोहे चूतिया देखाते ही, चूतिया देखाते ही। लागत तो वैसे बाटे थोड़ा बहुत। अरे ए पगलेट, ई थाना है थाना, कौनो बकरी चरावे वाला ना होई। इहाँ जो रिपोर्ट लिखाई जे तोहरे बकरी के, इहाँ केवल मनई के रिपोर्ट लिखाई जे तो मनई के। हाँ, तो इतनी बड़ी घटना के रिपोर्ट तू नाहीं लिख सकत हा, हाँ? अब्बे वीडियो बना के डाल देब ना, चपाई जाब। वीडियो बनावा चाहे वायरल करा, हम और वीडियो बनाई देबै। एनकर भैया बकरी भाग ग बाटे, आहिन ओकर रिपोर्ट लिखवावे। हाँ, तो लिखा ना, काहे बरे दरोगा बना है, बतावा? दरोगा बना बाटी ने, जौने तहार से समस्या हल कर सकी, ई बकरी बकरा के ना आई। हाँ, तो समस्या हल करा जल्दी। साला जौने गाँव पोस्टिंग होई बाटे, का बताई। अबे एक मिली, साला बूढ़ आ रहा, ओकर मुर्गी पड़ोसी के मुर्गा के साथे गलत काम कर दिस। अब बतावा, ओकर कौन रिपोर्ट लिखी, अब तहार कौन रिपोर्ट लिखी, ई बकरा बकरी क्या? आए, कैसे ना लिखबा? बेचारे इतना परेशान होई के आए तोहर लगे, क्यों तू ओकर रिपोर्ट ना लिखबा? अरे पगलेट, हियाँ केवल मनई के लिख जात, मनई के। हाँ, तो मनइये ओकर जिया खियाए, ठीक है, जानवरन के। हाँ, तो जा अपने जानवर पकड़ लेके आके अपने दुआरे बांध ला, कुछ होए ना। हम ना जानी, 24 घंटा के अंदर में हमार बकरी मिले के चाही, नाहीं तो हम तोरे ऊपर कंप्लेन कर देई। ए, सरकार बदल गई बाटई। पिछली सरकार ना होई, जौन गाय भैंस हेरे, जानू कि नाहीं? ई सरकार गाय भैंस कुछ ना हेरत, इस केवल मनई पकड़त, मनई। हाँ, तो मनई त भगवाए बाटे, जो हमरे पड़ोसी के पकड़ा, हमार पड़ोसी हमार बकरी जब तक लाइक ना दे, तब तक हम ओकर जीना हराम छोड़ब ना। हाँ, हाँ, जा, जा, लड़त जा, लड़त जा। का लड़ी, हम तोहसे लड़बै? हम आई एफआईआर लिखावे तो हमार एफआईआर दर्ज करा। एफआईआर ना दर्ज होए। कैसे ना होए बताओ, छतिया चढ़ के करबा। जोरो जबरदस्ती बाटे। हाँ, जबरदस्ती बाटे। तू मेहरारू के एफआईआर दर्ज काहे नहीं करता बतावा? अरे मैडम जी, तू बात ना समझत बाटू। तोरे साथे कुछ भा बाटे, तोरे साथे घटना घटी बा, घटना घटी बा तोरे बकरी के साथे। अगर बकरी आए तो रिपोर्ट हम लिख देब। अगर रिपोर्ट ना लिखबा, हैं? तो अब बलात्कार केस में तोहका चपवाओ। ए, केकर बलात्कार? हमार बलात्कार करे हैं। अब्बे अगर जहाँ चूं चां करे तुरंत ही ना पूरा गांव के मनई जुट के तोहे कूट देही। ए, केकरे दम बा? हियाँ थाना में आइके हम्मे छुई देही। नाई दम बा केहू के। नाई दम बाटे। रुका, तोहका देख लेते ही। ना लिखबा ना? ना लिखब। पक्का ना लिखबा? अरे पक्का। फालतू बात कर, जल्दी चल। साला नहीं तो, का बताई, हम तो परेशान होई बाटी। सोचे रहे पुलिस की नौकरी करब, अच्छे सरवा दिन बीते, लेकिन सरवा बकरा केस, मुर्गी केस, हम परेशान होई बाटी। अरे यार भैया, अब तोहई का होई गया, तोहई का होई गया? साहेब, गजब होई गया, अनर्थ होई गया, हम लुट गए, एकदम बर्बाद होई गए, तबाह होई गए, हम कौनी ओर के नाई रहे। अब लागत बढ़िया केस मिले बाटे। तोहरे घरे में डाका परी का? बोला, तुरंत लिख दे। साहेब, घरे में डाका नाई परा बा। तब का बा? बहुत गड़बड़ होई गई बा। कितना गड़बड़ होई गई बा? जवन हमार मुर्गा रहा ना, हाँ। ओका पड़ोसी की मुर्गी भगाई ले गई, अपने प्यार में फंसाई, पता न कहाँ ले चली गई। ए भगवान, का करी हम नौकरी पाए? का करी नौकरी पाए? ई मुर्गी केस देखे में। साहेब, कुछ करा, जवन उ पड़ोसी की मुर्गी नाई बे, उ बड़ी छिनारी बे, हमरे मुर्गा के फंसाई के बहकाई के पता न कहाँ ले चली गई। हम बहुत परेशान है यार, 4 दिन हो गया। अब पूरा समस्या हम खत्म कर देबे। ई बता, मुर्गी कहाँ बा, मुर्गी कहाँ बा? साहेब, वही तो नाई पता बा, उ मुर्गी जवन है ने, बहुत बड़ी छिनार बा, उ कम से कम जानते हैं पचासन मुर्गा से चक्कर चलाए रही। अरे, जब पचासन मुर्गा से चक्कर चलाए रही, तोहई अपने मुर्गा के कंट्रोल करे के चाही ना। हमार मुर्गा थोड़ा सीधा साधा रहा, जानते हैं, ओका हम कबहूँ बहरे नाई खोलत रहे, लेकिन एक दिन हम शाम के ओका चरे खातिर खोले है और ओकर मुर्गी आई, ओका लेके भगाई ले गई। तोहई एक जुगाड़ बताई। हाँ। देखा, एमे तहारो फायदा बा, हमरो फायदा बाटे। जहाँ तोहई मुर्गी दिखाई, तुरंत हमरे लगे कॉल लगा दिहे, लइके आए के साहेब, उनका ना। अगर ओकर मुर्गी दिखाई जात ना, हाँ। तो हम अपने समस्या के समाधान खुदे कइ लेत, तोहरे लगे अउबे नहीं करीत। अच्छा, मुर्गी के नाई पता था बाटे? नाही साहेब, बिल्कुल मुर्गी के था ही पता नाई बा, उहे तो लगे हमरे मुर्गवा के भाग बा। अरे, का बताई साला, हम खुदे परेशान हो जात बाटी। ए, सोचे रहे पुलिस अफसर बनबई, आ बढ़िया बढ़िया मर्डर के जांच करबई, लेकिन हियाँ मुर्गी के केस, मुर्गा केस, बकरी केस, भैंसी केस, हम तो साला परेशान होई के बाटी एकदम से। साहेब, कुछ करा, तोहरन भरोसे बाटी, जानते हैं। हाँ। हम सतकौ से हार गए, उम्मीद छोड़ दे, बस तोहन कुछ करबा। ए, प्रधानी लड़त रहा का जौन हारी के बाटा? अब प्रधानी नाई लड़त रहे, मुर्गा हमार चला गया, हमार जानते हैं, जान रहा, परान रहा, हमरे दिल के जान रहा, हमरे जिगर के टुकड़ा रहा, हमार सब कुछ हमार उहे मुर्गा रहा। ए, काहे तोहार मेहरारू रहा का मुर्गवा? मेहरारू नाहीं रहा। हाँ। ओका जियाए रहे, जानते हैं, खियावत पियावत रहे, तैयार करत रहे। ओकरे बाद अपने हियाँ ना काली माई के पूजा करित, ओका काट के ना बलि देइत। अच्छा, मुर्गवा। हाँ। लेकिन तहार मुर्गा साला छिनरा निकर गया। अब हमार मुर्गा ना छिनरा बा। हाँ। ओकर मुर्गिया छिनरी रही। ना, ना, ना। अब दोनों जने के गलती रही हो, तबे तो फुर्र भई है। और साहब, एक केस ई होइ गया। हाँ। एका लिख लिया ना? एका ना लिखब। एका लिख ले साहब, ना लिखब। मुर्गी मुर्गा केस हम ना लिखित बस। साहब, अगर मुर्गी मुर्गा तू केस ना लिखबा ना, हाँ। हम जो ना धरना प्रदर्शन कर देब, आंदोलन कर देब, तोहार थाना फूंक देब। अबे साला, एक मेहरारू वारी धमकियाइगा, अबे साले तै धमकियावत बाटे। हाँ, एक केस ई होइ गया और साहब तू लिख लिया। हाँ। हमका आंडू पांडू जिन समझा, ठीक है? हाँ। हमरे पीछे ना अब पूरा गाँव बा, अगर एक बार कह देब ना, हमार पूरा गाँव आए तोहार थनवा छाप ले। ई बतावा, हाँ। ए तोहरे गाँव में एको वकील बाटेन? वकील हमरे गाँव में? हाँ। कई वकील है। तब तो जरूर तोहार केस लिखेब। हाँ। नहीं, वकील सारे गाड़ी में बत्ती बार देते हैं। हाँ, हमरे गाँव में एक वकील है ना, हाँ। वकील बकचोद है और छिनरा है। कैसे एक नाम सुने के बाद लागत बाटे, बहुत डेंजर वकील हैं। अब बहुत डेंजर है, इतना डेंजर है ना, हाँ। अगर मामला ही कोर्ट में चला जाए ना, यही तोहार वर्दियो उतर जाए, ये जान ले, इतना हरामी वकील है ना। सुन हमार बात, हाँ। ई मामला कोर्ट में जाए, हाँ। ई मामला पैंटे तक रह जाए। एकर जानते हैं, हाँ। समाधान कर दिया, हमरे मुर्गा के हेर के लाइके दे दिया, ठीक बा? हाँ। और एकवा केस लिख ले। एकवा केस बोला भाई। हमार जौन पड़ोसन है ना, हाँ। उनकर बोकड़ी ने हाँ। हमरे खसी के जौन है अपने प्यार के जाल में फंसाई के लेके भाग गई बा। ये दुई केस साहब हमार लिख ले, तोहार जौन है बहुत एहसान रहे हमरे ऊपर। तू रिच्चो टेंशन जिन ला, जान ला तोहार केस एकदम सॉल्व होई बाटे, अब पानी की तरह साफ साफ दिखात बाटे। हाँ। अब हम सबसे पहले जाबे ओए मेहरारू के लगे, हाँ। ओसी हेरब ओकर बोकड़ी, ओकरे बाद जा बुढ़वा के लगे, हेरब ओकर मुर्गी, जान ला। देखा साहब, हाँ। उनके मुर्गी के पूरा सरासर गलती बा, और उनके जौन है ना बोकड़ी के, हाँ। हमरे खसी के, और हमरे मुर्गा के रच्चौ गलती ना है ना। उनने दुनहु बहुत सीधा रहन, जानते हैं। एक बात हम ना समझ पावत ही। हाँ, बतावा। जब तहार इच्चौ गलती नाई बाटे, हाँ। उनने सारे चूतिया रहन जौन आए रहन हियाँ रपट लिखवावे। साहब, वही सारन समझावत रहे, उनने सारे जौन है ना, उल्टा हमका फंसावा चाहता है ना। ऐसना बात होए। हाँ। तू जा घरे, हाँ। आपन नंबर डायल कर तो। हमार नंबर? हाँ। लिखा है। हम तोहरे लगे फोन लगाए के बोलावत बाटी। पहले जाई उनका दुजने के उठा के लेके आई तो। लिखा है। आमने सामने बात होए। बोला। 6162। हाँ। तमाम 0 67। ठीक बाटे। हाँ साहब। ठीक। जब हो जाए समस्या के समाधान ना, हाँ। साहब फोन कर दिए तो का हम पूरे ही पार ना 50 रुपये घूस देबई। ए, हाँ। हम घूस फूस ना ले, फालतू बात ना। तब का लेबा? ईमानदार पुलिस अफसर ही। चल तो का एक टाइम खाना खिया दे। खाना में जानता का खिया? हाँ। वही मुर्गवा के लेग पीसिया। नहीं साहब, मुर्गा बे ना काटब, जब हमरे यहाँ पूजा हो तब काटब, तब तू आया। ठीक बाटे। हाँ। हाँ। और साथे हम खसियो काटब। खसियो केकर? वही काली माई के पुजवा होए ना। अच्छा, कुल एक साथे? और का? जा, जा, तू रिच्चो टेंशन ना जानत बाटा। हाँ। हमरे रहत पे पूरा मामला वेरी गुड हो जाए, वेरी गुड। हाँ साहब, मिलवाए दिया। अगर साहब हमार खसी, हमार मुर्गा ना मिले, तो जान लिया हम जाब बाजार, फिर जानते हैं मुर्गा 100 ठे और 100 ठे खसी खरीद के लाउब, ई तोरे थाना में छोड़ दे, पूरा हगवा के चारों ओर एकदम पचाई लगवा दे। अरे नहीं, नहीं, हमार थाना ना हो जाए, हाँ। तब मुर्गी पालन हो जाए। हाँ, तो एका हमार बात ध्यान ले है, ई हमार चेतावनी न होए, हाँ। हमार धमकी न होए, हाँ। तोका हम बस सलाह देत है। सलाह देत बाटा? हाँ। साला जौने गाँव पोस्टिंग होई बाटे, तो आवत बस ये हड़कावत हम मैं। हाँ। ठीक बाटे, ठीक बा। जाइए अब। हाँ, हाँ, जा, जा, जा। कब तक हमार काम हो जाए? संझा तक। संझा तक ना आए? हाँ। दोपहरे 3 बजे तक। दोपहरे तक? हाँ। ठीक बाटे। तुरंत तू अब्बे निकल ला, हियाँ बाटी कुर्सी जिन तोरा। अरे तू रिच्चो टेंशन ना ला, अब्बे हम जात बाटे बुढ़ोर मेहरारू के लगे। हाँ। ठीक बाटे। साला जहाँ सोचे रहे बढ़िया बढ़िया केस मिले, हुआँ मुर्गी मुर्गा केस मिलत बाटे। कम से कम यही केस सही बा, चली यही सॉल्व करी मुर्गी मुर्गई वाला। का हो बुढ़ऊ? हाँ दरोगा साहब, नमस्कार। नमस्कार, मिली तोहार मुर्गिया? नाही दरोगा साहब, हमार मुर्गिया नाही मिली। उ मुर्गवई सार लेके जनात बा कतौ भाग गा त कहाँ से मिले? भाग गा? हाँ। साले भाई बुढ़ौती बेरा जौन जौन लपोटा मारम ना, नाच गिर जाऊ बे। बरधा साले ने तो उल्टा सीधा काम कइके खुदे गलत काम करबा, आइके सारे थाना फालतू रिपोर्ट लिखवावत है। अरे दरोगा साहब, कौन गलती हम कइ दी नहीं के अरे सही तो लिखवाए रहे रिपोर्ट। अरे तू जवन गलती करे बाटा ना, हाँ। तो चला थाना में तब बताइत है। जब परे तोहरे गांड़ी पे चार पाँच बसेटा ना, हो जाबा सही तू साले। ए दरोगा साहब, हमार मुर्गिया हमका मिले के चाही, मुर्गवो के सारे के हेरा जौन बहकाए के लेके भाग गा। अरे चला थाना पे कुल पता लागे। चल उठ, चल, चल साले थाने, चल। चला। चल, चल, चल। चला, चल सही। चल, जल्दी चल। चल साले, आज तुझे बताता हूँ, चल। चला साहेब। अरे है कोई घर में? Excuse me madam. अरे अब तो टिपिर टिपिर बहुत बोलत रहू भाई, ना निकलत हूँ। आइ गए? अच्छा, रिपोर्टिया लिख लिहा का? नाही, ना लिखे बाटी, बिना लिखे तोहरे दुआरे आइ गई बाटी। हम जानत है तू हमसे डेराइ गया। हाँ, हाँ, डेराइ के तबे तहार रिपोर्ट लिख दे, तोहरे दुआरे आई बाटी, तहार बकरी हेरे, मिली कि नहीं आई? अरे तो नतिगाड़ू, ऐसे कैसे मिल जाए हमार बकरी? ओ भगवती लूटो पड़ोसिया खसियवा जौन हमरे बकरी के लेके भाग गो बाटे, जब तक ओकर खून न कइ देब ना, तब तक हम जी ना पाउब सही से। हे, हे, अगर खून करबू ना, ना बकरी मिले, ना तू मिलबू, तू जाबू सीधा जेली में और पिसबू आटा के चक्की। ठीक है? अरे, सबेरवा से पिसावत है आटा के चक्की, हमार मुर्गिया पता लाग। अरे बुढ़ाऊ, तहार मुर्गिया अब पता लग जाए, का घबरान बाटा। चला तो थानो में रिस के चला। अरे चलत तो है यही। चला, तोहन दोनों जने के बताइत है। साला तू खुद गलत काम करबा, गलत काम करे के बाद चला ऊपर थाना में लिबिर लिबिर, ए साहेब हमार रिपोर्ट लिख दा, हमार बकरी भाग गई, हमार मुर्गी भाग गई। ए देखा, ए ढेर के लबर लबर हमसे करा जिन, ठीक बाटे। अगर जहाँ रेप के केस में चपवाई दे ना, जिंदगी में जेल में चक्की पिसवाई करबा। साला हर बात पे रेप और बलात्कार। हाँ। ठीक बाटे, प्रेम से कहत बाटी, चला थाना में चला। इनका यही चाही। हमार बकरी मिल गई क्या? हाँ, चला थाना में मिल जाए। अरे तो नतिगाड़ू हियाँ ना लेके चला आई पाया, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब हो चुका बा। हम पुलिस पुलिस चीन्हब ना एक्कौ। अरे घबरा जिन, जौन पड़ोसी के साथ तोहार भागी रही बकरिया ना, वो पड़ोसी के थाना पे। ए, चला वहीं आमने सामने बात होए। चला, आज नतिगाड़ू के ना खून कर देत बताया। चला। चला जा, आज थाना में तोहसे बताइत है, जितना चिल्लात रहत गया, जा। हाँ, चला। चला देख ले। आवत जा, आज तोहसे के पता लग जाए। अगर ना पता लागे ना तो बोटी बोटी काट के ही गिराए देबै। अरे मैडम जी, यार तो बाते बाते धमकावे लागत हो। ई वर्दी नहीं देखत बाटू, कम से कम वर्दिया देख तो डेरा। हाँ, तो वर्दिया निकाल के बोटी बोटी काटब। अरे भाई। ए दरोगा साहब, हाँ। कम से कम अपने वर्दिया के तो ख्याल करा। अरे हम तो ख्याल करत बाटी, लेकिन ये ना ख्याल करत हईन। बतावा, पुलिस ना डरातिन, पुलिस धमकावत बाटिन। वो बड़ी डेंजर रही। हाँ, डेंजर। हाँ, उनसे बच के रहा। पुलिस हो या पुलिस के बाप हो, हम केहू से ना डराई, ठीक बाटे? हाँ। ठीक है, जिन डरा, लेकिन जान तो बाटू, अबे 5 मिनट रुका, तोहार बकरी और तोहार मुर्गी यूं पता लागी यूं। अगर ना पता लाग बकरी और मुर्गी ना, हम तोहार लापता कर देबै। हाँ। हाँ। लापता न कर, अबे हमार बियाह ना भा है। अरे तब अब होबो न करे, वही इकट्ठा ही हो जाए। यमराज के लगे। हाँ। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, 1 सेकंड प्लीज, और प्लीज। जना अंग्रेजियो पढ़े हा का दरोगा साहेब? नहीं, बिना पढ़े भा बाटी। अच्छा। ससुर के नाती। हाँ, चला ठीक है। हेलो, हेलो, अरे हाँ, हम इंस्पेक्टर जवान आए रहे थाना में रिपोर्ट करावई, ए तोहार बकरा, हाँ, हाँ, तोहार मुर्गा, हाँ, जल्दी आओ, तोहरे पड़ोसी के बोला बेटी। हाँ, दुइ चार पुलिस और बोलाइ ले, काहे हम डराए वाली ना यही। अरे पुलिस ना बुलाए, पड़ोसी तोहार बुलाए ही। अरे ये कुकुरा है, यही कुल गलती बाटे, अगर ई बकरा ना पाले होते ना, हमार बकरी कतहु न जात। साहब, हमार बकरवा और हमार मुर्गवा कुछ पता लाग? हाँ, हाँ, पता लागत बाटे। अबे जांच पड़ताल जारी बाटे, जहाँ मिले तहार मुर्गा, जहाँ मिले तहार बकरा, और तुरंत तोहरे दुआरे पहुँचे। साहब, इनका से का करे बोला है? ये सब जौन है, सारी समस्या के जड़ है ना सब। अरे हे रे, हे छिनरहवा, तै तो छिनरा रहबे करे, तोर बकरवा छिनरा निकरि गया। अरे बतावा, इनकर मुर्गवा छिनरा रहा सारू, हमरे मुर्गिया के लेके भाग लिहे। साहब जानते हैं, हमार बकरा और हमार मुर्गवा बहुत सीधा रहन, इनके जौन है मुर्गी के पूरी जौन है समस्या है। का पड़ोसी, काहे झूठ बोलत हा? साफ साफ तू खुदई छिनरा, तार पूरा खानदान छिनरा बाटे। तोहार बोकड़िया छिनरई है, ठीक बा साहब। अरे तै छिनरा है रे। साहब, अच्छा साहब, ये बतावा। हाँ। अगर लड़किया केतनउ बेकार रहे, लड़की अगर जौन है उनका लाइन न देइहैं, तो जौन है लड़किया कैसे कइ पाई कुछ? चुप रह। अरे, लड़किया कुकुर होत हैं, कुकुरन के ना साहब, वही हाल सेम बा, ना जानता है। इनकर जौन बोकरी है ना, एकदम छिनार रही। उ बार बार हमरे जौन है खसी के लाइन दे, ऐसे मिमियाई और लाइन मारे, तो हमार जौन है बकरा पागल होइ ओकरे प्यार में। तू कुछ कहा चाहता अपने मुर्गी के बारे में? अरे मुर्गिया तो हमार का कही, अब जानते ही यहाँ। इनका जानते हैं साहब, मुर्गिया दर छिनार रही, जानते हैं, हमरे जब मुर्गो देखे ना, कुकड़ू कू, कुकड़ू कू, ऐसे बोलावई। एकर मुर्गी साले के ना हरामी रही होए। ए दरोगा साहब, हरामी हमार मुर्गी ना रही। अरे चाहो जैसे बोलत रही हो, बात खतम करा। ई बताओ, तोहन न्याय चाही कि न्याय? हमका न्याय चाही, हमका मुर्गी चाही। मुर्गी चाही? हाँ। ए, तोहन न्याय चाही कि न्याय? काहे ना चाही न्याय? बकरी? बकरी चाही, अगर बकरी हमार ना मिली ना, तो तोहका हम जिया ही ना देबै। हाँ, तो उनकी रे, इनकर दांत तोड़े होए। अरे, रुक जा, रुक जा। अगर तोहका से एक ना बकरी चाही, न्याय चाही, अब फटाक से 500 निकारा, अब बुढ़ऊ तू फटाक से 500 निकारा। आई हो, देखा घूसखोर, नहीं तो तोहका पैसा चाही, पैसा जब तक ना देबै तब तक कौनो काम ना करबै, तो हम जनते ही यही। अरे मैडम जी, दिमाग लगावा, गाड़ी में पेट्रोल डराए के गाँव गाँव, गली गली घूमब, तोहार बकरी हेरब, मिले लइके तोहे देबै। बताओ कितना खर्चा होए, ई सब कागजी कार्रवाई होत, ओमे पैसा खर्चा होत है। आ तो अकेले हमार थोड़ी हेरबा बकरी, एनहू क मुर्गी हेरबा ना, तो उनसे पैसा ले ले हमार संती। बुढ़ऊ, हमरा संती पैसवा दे दे। अरे बुढ़उआ देही, तू देबू। लाओ निकाल के फटाफट, लाओ। अरे बाप रे बाप। लाओ। बतावा। अरे देता, बताओ, बताओ, कतला? 500 बा। हैं। एक काम कर, जानत बाटा? हाँ। अब फटाक से दुनू जने उठत जा, जा अपने अपने घरे। जब मिल जाए बकरी और मुर्गी, तो तोर से मिस कॉल मार देबे। हम टाइम देके जाते, अगर 1 घंटा में बकरी हमार ना मिली, तो तोहरे यहीं थाना पर ना आग लगवा दे, बताया। हेलो, हेलो, टाइम कम बाटे, कम से कम एक आध 2 साल का टाइम तो तब मिले। ए, देखा, ढेर के हमसे तीन पाँच कत्तइये जिन बतियाए, ठीक बाटे, 1 घंटा में लौटत ही। कहो दरोगा साहब, 500-500 रुपया ले ली है और 1 साल के तू देता है टाइम। हे दरोगा साहब, हमरे मुर्गिया में गलती ना रही। जब 4 बजे भोर होई ने, ते इनकर मुर्गवा सार वहीं से बोलावे मुर्गिया के, हमरे जानता है कैसे? पकाक, पक, पक, पक। ऐसे कह के सरवा बोलावे, त हमार मुर्गिया पुछिया उठाए के दौड़ी जाए ओकरे लगे। अब उहै सरवा हम जानत ही लेके भाग ग मुर्गिया का हमरे। अरे नाही, ए तोहार मुर्गी न होए, गाजर आए, उखाड़ तुरंत ही दे देबै। अरे कम से कम 1 साल ना, 2-3 साल तक टाइम लगबै करे मुर्गी हेरे में। जा घरे जा, निकला। हम जात ही दरोगा साहब। हाँ, हाँ, जा, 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 जा निकला। साहब, इनकर से समस्या के समाधान कर दिया। हाँ। हमारा कोई समस्या के समाधान, लेकिन हम पैसा ना दे पाऊ। अब पैसा ना दे पाऊ, हम तोसे पैसा मांगते नहीं। हाँ। ई बतावा, का करबा साले के? हाँ। वैसो मुर्गा कटता, वैसो बकरा कटता, का फालतू ही परेशान है? लेकिन साहब जानते हैं, हाँ। ओका हम अपने दुआरे कटवाउब, बलि देब, तबे तो कुछ फायदा होए काली माई के। हम जौन है ने, ई ना चाहते कि पता न कहाँ गायब हो जाए, अंतई जाके मर मुराई जाए। हाँ, ला पकड़ा 500। जा 500 मौज मारा, अब 500 हम रख लेत बाटी। जब हेरब एक आध 2 साल में, एक कत्तो मिली, तब ले लिहा। ठीक बा साहब। जा, जा, लेकिन जा। साहब हेर दिया, चाहे 5 साल लागे, लेकिन हेर दिया। अरे हाँ, जा, निश्चिंत रह, जा। साला नहीं तो जवन केस मिल गया, पूरा पूरा दिन बर्बाद हो गया। मुर्गी, मुर्गा, बकरी, बकरा, सारा, अब पूरा जिंदगी हमार खतम हो जात बाटे।